ले ठीक है, पैसा कै रुपया दे, दे तो, 500 रुपया दे। 500 रुपया दे भैया। हाँ, ठीक है, पैसा दे। ए, कहाँ भैया? इश्क में यूं दीवाने हुए, खेत में आके हम खेत सिंचाने लगे, हम तेरे इश्क का हो मोनू भैया, बड़ा गाना गावता हो? अरे बस ठीक है भैया, आजकल बड़ा वीडियो वीडियो बना डालता हो। हाँ भैया, वीडियो तो बनावत है। हाँ, वायरल वायरल हो इसको। वो का है ना, मेहनत करा जाए। हाँ, हाँ। मतलब मेहनत जो करबे। का बा, कस घास वास लेट आता? अरे यार, वही खेतों में ना गेहुआ मा दवाई छोड़वावत है। कौन चपा चट्टी, कौन घास आई? अरे पता ना यार, कौन नई घास आइ गी बाटे, हम दवाई छोड़वावत ही ना, खेतवा सींचे का है। केकर के हम जाता है पनिया? तोहरे उन्हन के मजा आता कच्चा बादाम वाली के। अरे हाँ, उन्हें कच्चा बादाम वाली। समझ गए? अच्छा। तो का बा? कनेक्शन ना रही है का आप? नाही राजू, पनिया चाहत है, दवाइया छोड़ के बहुत का जा सींचे। बात बदलता चला, कच्चा बादाम वाली तब सबके हो गई बात। अरे राजू, छोड़ा उसे बात। हाँ। तो यार देखा, पानी दूसरे के लागत है, जनता है। आज इसी बात है। हाँ। संझन पनिया दे देते तो सींच ली। देखा भाई, का बताई यार, आजकल तेल वेल बहुत महंगा हो गया, इंजन देखा तेल खतम हो गया है। कच्चा बादाम वाली के यहाँ लावे, यही सिहोरिया पेट्रोल पंप से लावे डीजल। अच्छा। तो यार पैसा वैसा कुछ देते ज्यादा ठीक रहा। अरे पैसा दे देवे हो। नहीं यार, थोड़ा हुआ था, बहुत महंगाई चल गया भैया, देखा था योगी सरकार। घंटा जी। 200 रुपया? घंटा है यार। भैया, कहिया से 200 रुपया घंटा होइ गया हो? भैया, डीजल जौन है ना, 90 रुपया 82 पैसा होइ जात है, कभो 93 रुपया 31 पैसा होइ जात है। भैया, घटा बढ़ा करत 200 रुपया, दूसरे से हम 400 रुपया घंटा लिखे। तू तो साथे के मित्र हुआ, पढ़े लिखे है तो थोड़ा बाबू ना जानता है, एकरे वजह से कहा, बतउबो न करे। हाँ, समझे, 200 रुपया घंटा बहुत दिया। बात देखा उनके कच्चा बादाम वाली के, तो विश्वास न पड़े, 300 रुपया पैसा, जब मर्जी खाना पीना लाइ देते, खाइ ली थी बस, है ना? ठीक है। पैसा वाला दीजिए भैया। ले राजू, लेकिन जानता है, हाँ। पानी हमें संझक चाहिए, उनके पानी रोक दे और पानी हमें संझक चाहिए, हमें अच्छा, सींचे का काज है। नो राजू। ले 500 रुपया ले, पानी हमें संझक चाहिए। लगा दे, मगर पैसा और बाद में दे दे, ठीक है? हाँ भैया, पैसे की चिंता न करो, पैसा दे देबो। हे मोनू भैया। का हो? हमारो एक खेतवा सींच दे यार, सुखा जात बा। यार भैया, यार, कैसे? अरे पहले हमारा सीधा हमरे के शादी पड़ी है। यार, यहाँ पे बयाना ले ले। कै रुपया बयाना दे दे हैं? 500 दे यार। यार पहले हमारा सींच। नहीं यार, बयाना दे दे यार, 500। अच्छा ठीक है, पैसा कै रुपया दे, दे तो, 500 रुपया दे। 500 रुपया दे भैया। हाँ, ठीक है, पैसा दे। ए, कहाँ भैया, ए? अरे भैया, पैसा दे हमें, पकड़ भैया, पकड़, पकड़। हाँ, पैसा दे भैया हमार। हम पैसा से ना दे, हम तो पैसा ले ले। नहीं, काहे? काहे? हमारे यहाँ नौता बड़ो ता नौता लिख दे। अरे भैया, नहीं, हमार पैसा दे यार। ए, बिंदे भैया, छोरा यार। ए, बा भाई, ए, पैसा दे हम ना। नहीं पैसा ले। यार, हम तो तुम्हें पैसा दे दे, तू अपन नहीं भाई, ए भाई, हमार पैसा दे भाई। हम ना, हम देब ना। नहीं भाई, दे दे, पैसा दे दे भाई। अच्छा, हमारे क्या ऊपर नहीं भाई, नौता ना। हम तुमको नौता नहीं। अब का देखा भैया, अब नेवता से तक बात करता है भाई। पैसा दे दे भाई, हमें कुछ दे। नहीं भाई, पैसा दे हमार। हाँ, पैसा दे। हमरा दे दे। नहीं भाई, पैसा दे। अच्छा, दे दे, आवत है हमारे घरे बनौता खा, तो एक प्लेट पनीर भरबा? नहीं भाई, हमने, नहीं, मैं पैसा दे भाई। भाई, मैं दे दे भाई। हाँ, ठीक है, दे तो पहले हमारे खेत सींचे। हाँ, हाँ, दे भाई। हाँ, पैसा दे भाई, पैसा पहले हमारे सींचे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, जा। ए राजू, 10-20 रुपया दिया था, 500 रुपया नौतम के थोड़ी दिया था। 500 रुपया काट लिया था। 500 रुपया नहीं, 10 रुपया। बाहर लागे पानी यार। वहाँ से कि नहीं? काहे ना सींचे बे? मुझे देखा, इनके लाल तो बाहर लागे, सीधी सी बात है। काहे से हमें दे दे हैं भाई। इतना दे दे हैं यार। कई दाम बता रहे जो 500 दे हैं, बताओ। हमको 2000 रुपया देते हैं। 2000? हाँ, पहले हमारे दिन से चाहिए, ले। अब जो हमार की ना। अब देखा बा, तो दुई जने जाना, अब हम बाप के लोग होंगे। अरे यार भैया, पहले हमार सींच जाए। नहीं तो भैया, तो दुई जने जाना अब। देखा तारा, आज हमरे पलकाही है, पलकाही घास जामी बाटे, सोआ इसके घास जामी बाटे, हमार सींचब बहुत जरूरी बाटे। हमार पूरा सुखा है खेतवे। नहीं, पहले हमार सींच जाए, हमार सींच जाए। पहले हमार सींच जाए। पहले हमार। अरे बाप रे बाप, हमारे खेत में पानी लगा दिया। ए, हमरे खेत में पानी कैसे लगा दिया? अरे यार भैया, ई खेतवा देखत है, मेड़वा बेकार हो गवा, मुसबिल्ला बाटे, इस पनिया चला गवा है। हमें ई सब ना पता, कैसे लगा था हमारे खेत पे। अरे यार भैया, मेड़वा का मुसवे खा डराए हैं एकदम से, देखत है, इसे पनिया सब चला गवा, बही गवा बाटे। मूस के माई मूस कैसे गए? अरे यार भैया, हम दवाई छोड़ रहे हैं, दवाइया ज्यादा हो गई, इसे पनिया ढेर भर के बाद तो हम कटाए देने, हम कल सींचे खाइए हैं। तो तू हमारे खेत में कटा देबा पानी वानी? अरे भैया, सींचे खाइए है, कौन नुकसान बाटे? जैसे आज सींचते वैसे बिहान सींच ले है। पर से गरीब है, हम सींच ना पाई। अरे यार, हमार अमीर और गरीब पे कौन बात बाटे? हमें ना पता का करे हमारे खेत सींचे। अरे भैया, हम कहते सींचे के रहा, मगर इस कोनो नुकसान थोड़ी है। एका कल पंपी सेट लगे, एका पूरा पानी खाली कराओ। नहीं भैया, हम खाली वाली ना कह पउबे, अब पानी चला गवा बा तो चला गवा, खाली वाली ना कह पउबे। कहती खाली करा ना, कसम कहती बे होई जी। का होई जाए? का करबा तू? मार हुई है बे। हाँ तो मार करे, लेकिन हम खाली ना कह पाब, कुछ भी कह। का करबा? आयो रे माँ। No, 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 no.